बहिनी, अतना कमवा करो बहिनी, हथवा भर सुन्नाए जात है, सुन्नाए, जरे जाए के है। और धूपवो नाई खुलत है कि ला तनी भर खुल जाए, जो बिहाल होइ जाए। बहिनी, कपड़ा लत्ता झुराते नाई है, नहाए धोए नाई मन कहत है। हाँ, अंगुरिया भर हमार ऐठी जात ही। दिल्ली में लइके जमीनिया, बलमे मोरे राखई मालिनिया। दिल्ली में लइके जमीनिया, बलमे मोरे राखई मालिनिया। नैहर में रहती तो मम्मी से कहिती, नैहर में रहती तो मम्मी से कहिती। ससुरे में सास मलकिनिया, बलम मोरे राखई मालिनिया। ससुरे में सास मलकिनिया, बलम मोरे राखई मालिनिया। दिल्ली मा लइके जमीनिया, बलम मोरे राखई मालिनिया। दिल्ली में लइके जमीनिया, बलम मोरे राखई मालिनिया। अरे ललका दखिनहा बहिनी, तू दूनो जनी आओ बहिनी, आगिया जला हन, हाथ वाथ सेक लियो। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरित है। महू बड़की जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहो, खुश रहो ललका दखिनहा बहिनी। हाँ, जियो जागो, फूलो फलो, दूधो नहाओ, पूतो फलो। ए बड़की जिज्जी, आगिया लगा बैठ जाओ ना, तब हाली उठक नाई मन कहत है ठंडिया मा। हाँ, तब मने बड़की जिज्जी कहा जात रहा, चली कंडवा पाथी आवा जाए। हाँ, यक्का मोराई जाई। या बहिनी, बहुत ठंडी है। बहिनी, हमार करेजवा कांपत है, तनी भर नहान है पूरे 4 दिन के बाद। जाओ मोरे जिज्जी, मने बताओ ले हाल, सुबेरे पानी बढ़िया गरम गरम आवत है, नहाई लिया करो। मने इतना देर के नहाबो तब काउ होए? 10-11 बजत है, तब तो ठंड लगबे करी। अरे जैसे सुबेरवा हम तो बड़की जिज्जी नहाई लीत है, और बढ़िया खूब बढ़िया पानी रहत है गरम गरम, और सारा दिन का छुट्टी मिल जात है। का करी बहिनी, हमरे बहुत ठंड लागत है। हैं, कौनो मेर का ठंडिया गुजरे, नहाए धोए लेब तो बदियो मइहाँ। कवन हम देखत नाई हो गोल मटुआ सुंदर मुंदर वैसा हन, का करे नहाए का जरूरत है? कोई हमें देखावे जाए के है? हाँ? आओ बड़की जिज्जी, मने कोई देखावे रहत है तब भाई मने नहा धोवत है। आ जिज्जी, अच्छा चलो जिज्जी, कंडवा पाथ ही आवा जाए, हुए बात बात कही करा जाए। आ जिज्जी, चलो चलो पाथ के आवा जाए, तो वही लागे छुट्टी मिल जाए। हमरे बूढ़ा एक दिन ही खाए लिया थी, कहती जाबे न कंडवा पाथे, 2 दिन से गोबर नाई पाथे जात ही, मुँह ले ले जात है, कुराए आवत है बुढ़ऊ हमरे, जाओ पाथ आओ। अतना हमार जिज्जी कान खपड़ी तर कइ दिही, तो हम कहेन जाई से बड़की जिज्जी बुलाई ली, सबे पाथ आवा जाए कंडवा। चलो बहिनी, तू सब दुइनो जनी जाते हो, तब चली बहिनी हमहू पाथ आई। हाँ, हमरा फुर्सत मिल जाए। एक तो बहिनी घमो होते नाई है, झुरात नाई है कंडवा। हाँ, जगह बनावे पड़े थोड़े और हमका। ई तो हइये है जिज्जी, कंडा हाली नाई सुखाए आवत है। जौन सुखान है, जौन कड़ौर लगाए दिन गवा है, और सब ऐसे गिल्ले गिल्ला है। अब तनी भर हवा बयार चल जाए, तो कंडवा तनी भर झरखर होइ जाए। अरे ललकी दखिनैया, अरे झरखर नाई, झुरखर होइ जाए, मने झूर होइ जाए। अरे जिज्जी, मने वहाय, वहाय। हाँ, अब चलो जिज्जी, देर ना करो, नहीं आगी लगे बैठी हो, अब हमहू सब बैठ जाबे, तो ये बैठिन रह जाबे। चलो जिज्जी, पाथी आवा जाए। हाँ बहिनी, तब चलो, चला जाए। रात राजा बोलावै धना अइबो कि नाई, रात राजा बोलावै धना अइबो कि नाई। कैसे का आई राजा तुहरी सजरिया, कैसे का आई बलम तुहरी सजरिया। देखा मम्मी तुहार सोवत बाटी कि नाई, देखा मम्मी तुहार सोवत बाटी कि नाई। रात राजा बुलावै धना अइबो कि नाई, होय, रात राजा बुलावै धना अइबो कि नाई। चलो मोटकौ के कंडा चोराइ लिहा जाए, चोराइ लिहा जाए हो, चोराइ लिहा जाए। चलो मोटकौ के कंडा चोराइ लिहा जाए, मौज उड़ाइ लिहा जाए हो, मौज उड़ाइ लिहा जाए। चलो मोटकौ के लकड़ी और कंडा चोराइ लिहा जाए। क्या बहिनी, जाड़ा मइहाँ, हाँ, अतना कस के ठंड हुआ था बहिनी, क्या जाए हुआ? चले कंडा संडा पाथ है बहिनी, जब तापे हुआ था, एक बढ़िया तसला भर के बहिनी, भर के लेके चली जाइत है, काम खतम। हैं? हमका आम से मतलब है, गुठली हमसे नाय मतलब है। हैं? हमें का करे खाई? देखा तू बड़की जिज्जी, देखा तू भतार काटो के, यही हुए ले ले जात ही रोज। तब हम कही कि कंडवा हम सबसे काहे का कमे हुआ जात है। हाँ बहिनी, हमहू का अबही समझ में आवा, चरकट्टिन लगे आवत ही, भतार काटिन चोराई चोराई लेके जात ही। देखत हियो, ठंडी में मरा जरा जात है, कौनो मेर के पाथा जात है, तो यही एक जनी भतार काटा, एक एक रुआ तसला ले ले जात ही, जैसे ये पाथ गई ना। देखत हियो, देखत हियो बहिनी, फ्री फंड के हम पाई थे बहिनी, रोज रोज एक एक तसला लेके जाई थे, पता नहीं कौन भतार काटी जात ही। अरे हमसे का करे क है, हैं? चलो बहिनी, आज के लिए 2 दिन के लिए होई गवा बहिनी, संझा सुबेरे तापब, फिर काल तने जूना भर लइ जाबे। हाँ, अच्छा भतार काटे, मने रोज रोज तू परका पाए हियो, हैं? मने अतना दूर पाथी थे तब यही सनी है कि सोचत होबा कोई आए जाए है नहीं, पाथ के सुबेरे चली जात होइहैं, तब तू आज पकड़ गयो। हाँ, कहा ललकी दखिनहा तू बलाए लाई रहा हमका, एकर भतार काटी करतूतवा देख लिहन। हाँ बहिनी, वहाँ हम कही कि हमार कंडवा काहे नहीं वसरत है, रोज रोज अतना अतना पाथी थे, और जौन सुखात है जौन कहाँ गायब होइ जात है। ए हे चटकीला भतार काटा, धरो कंडा, धरो चुप्पे। कहाँ भतार काटो, कहाँ, कहाँ कंडवा लइके चली है? आवत ही मेहनत से पाथ है कि उठा उठा लइके जाते ही हो, हैं? केहसे पूछ के छुई रहा, हैं? हम सब ठंडी मरित है, तोहरन खरती। हाँ, जैसे भरका लइके चल दीन ही, जैसे पाथत ही, जैसे इनके हुआ, इनके दादा का कंडा हुआ है। बताओ ले बहिनी, हैं? हम सब पाथे ना उतन कंडा, तो देखो ना पौतन के के लइ जात है, के के नाई। अरे, अरे, ललका दखिनहा, बड़की जीजी, अरे, अरे, हम यही खड़ा हुलिया जौन टूट टूट रहा, वहाँ उठाए ना बहिनी। ठंडी में हमारे बूढ़ा कहत ही जाओ, ले का तसला कंडा कहूँ से ले आवते हो। तब वहाँ बहिनी आन हम जाने तोहार सबके ना हुए। तब यहाँ अपने बूढ़ा खरती लेके जाए थे, बूढ़ पुरनिया ही, ले जाए दियो बहिनी। अब का हकलात ही हो, हैं? चोरी करत पकड़ी गए। समूझ समूझ कंडा लीनी, कहत यहाँ खड़हुलिया भरन है। हाँ, मने हमरे सबके आँखी में धूर झोंकत हियो, हाँ? आ तहार सारा ना करतूतवा देख लिहन और सुन भी लिहन, समझियो? जो मांगे होतियो, बूढ़ा के ना बहाना करो, बूढ़ा खातिर जो मांगे होतियो, तो दुई चार तसला हम दे देतन कि ठंडी में बूढ़ पुरानी ला जा ताप लियो, लेकिन तू चोराए चोराए परकी रही, ले ले जात रहियो, बिना सबक सिखाए तो लइ ना जाए दे। अरे बड़के जीजी, अरे बड़के जीजी, ना ऐसा ना कहो, ठंडी में बहुत पिराए चटिया। अरे मोरी मैया, अरे का करी, बहुत ठंडा है, लइ जाए दियो, ताप लियो, पुण्य पाइबो पुण्य। ऐसे ना मनिहैं बड़की जीजी, इनका सबक सिखावे के पड़ी। हाँ, नहीं तो रोज रोज आदत पाए रहिहैं, इनका ठंडी में कूच दियो, बस ठिकाई जाए। सही कहत ही, सही कहत ही दखिनहिया, बिल्कुल सही कहत ही। हाँ, इन्हों पता चले ना, ठंडी में बैठ के हरदी तेल पिए। हाँ, तब एहसास हुए। बताओ ले हाल, ये घरे बैठी रहत ही, हम सब ठंडी में आई थे, गोबर कंडा पाथी थे, और ये उठाए उठाए खरिहाने से ले ले जात ही। हाँ, जैसे मने इनका ही होए। अरे हमका माफ कर दियो, माफ कर दो ललका दखिनहा बहिनी, ले लियो अपन कंडा लगाई, लेकिन हमका जाए दो सही सलामत। अरे हमरे बूढ़ा का, हमरे लड़किन बच्चन का रोटी पानी के खवाए बनाए के, यही ठंडी में हाथ गोड़ तोड़ देबो। अरे मोरे मैया, ए बड़के जीजी, ए बड़के जीजी, उतर जा, उतर जाओ, नहीं तो अब मर जाबो मारे जीजी, मर जाबो। अरे मोरे मैया, पेटवा पर से उतर जाबे, खाए का ना चार रोटी और साग। अरे दादा, हाँ, अब बताओ चुटकीलो, और चोरी करबो, और कंडा ले ले जाबो, जलइबो, हैं? मने अतना शौक है तो पाथ लियो, आपन तो खाद बनावत हियो, और दूसर कोई इतना मेहनत करके पाथा ही, हैं? अपन खरती, तो तू उठा उठा ले ले जाओ। हाँ बड़की जीजी, देखत हियो, अतना मेहनत करा ठंडी में यहाँ, हाथ गोड़ सुन्न होई जात है, यही खरती बहिनी, एक एक कंडा पाथत है, हाँ, जोड़ बटोर के, कि चलो बहिनी, हियावत में लगावे क होइ जात है, सुखाई जात है बहिनी, तो यही से हमरे रोटी पानी बनत है, हैं? सिलेंडर हमरे बूढ़ा नाई भरावत ही, और ये उठा उठा ले ले जात ही। हमका माफ कर दे, माफ कर दे, अब कबो नाई चोरी करब बड़के जीजी। हे ललका दखिनहा, अरे लकड़ी कंडा खरती मारत है, छोड़ दे, छोड़ दे, कान तो जौन लाई गन है लाई लियो, तब्बो नाई मानत तू सब, ये मेरे कूटे दिया तो, हमरे लड़का बच्चन का पाप लागे, तो तू सब सुलुक जाबो सुलुक। छोड़ दे, छोड़ दे बड़की जीजी। हाँ, अब मनई होइहैं तब ना अइहैं दोबारा। देखा था भैया बाबू लोग, देखा था ठंडी में पाथा जात है, हाँ, इतना मेहनत करा जात है खाना पानी खरती, हाँ, आग देखो बड़की जीजी तापत रही, हम कहेन चलो बड़की जीजी कंडा पाथ आवा जाए, और हियाँ आवा देखा गा, तब ये कंडा चोरावत रही हमरे। आप लोग कमेंट करके जरूर बतावा जी, और ज्यादा से ज्यादा शेयर करी, हाँ, अपने नाते रिश्तेदार में। ठीक है, कहा थे तो ललका दखिनहा बहिनी छोड़े दी था, नाहीं तो हम आज इनके शरीर भरता कहतन भरता, अब मतलब भर पाई गई तब भो।